कहा थे रामपत के पापा, अबे आराम नहीं भा का बुखरवा? अब कहाँ आराम भवा, दवाई खाए रहे हैं, आराम भा रहा, फिर चढ़ गवा। सही से दवाई लेना देखाई के। देखाए रहे, कल 200 रुपया जौन कमान नहीं रहे, हाँ। ओके दिवाली ले लेन, दवाई ले लेन, दोबारा पैसा नहीं होता दवाई लेके। वो कहा थे 2 दिन से राशनो चुक गा। राशन चुक गा है? हाँ, वो गदेला सवेरे से कुछ खाए नहीं है, अब का करी? वो आज दिवाली बाटे, पड़ाको छुरछुरिया चाही ना गदेला का। कुछ पैसा रखे हो, दे जाई, ले जाई, और का बताई? एको रुपया नहीं आया, और देखा था दूसरे गदेला दगावत है। ऐसा करा, हमार तबीयत जितना नहीं ठीक है, नहीं जाई कमाए यार, मैं आई। और कमाए के पड़बे करी। अब अपन तो जाए पेट ना भरब तो भला, लेकिन गदेला के पेट भरन के पड़ी ना। हाँ, बात तो तू सही कह दिया है, मगर इतना हालत डाउन है कि समझ लो सांस फूला तो काम करे के पैसा का मन नहीं है, जान ले। का करबे, पेट जाए खातिर कुछ तो करे के पड़बे करी, नहीं तो आपन जैसे भूखा मर सके, गदेला का करी, इधर उधर लकलकइहैं। तो एक काम कर, जौन कल दियाली खरीद के लिया रहे हैं, ओका ले जाए बेचिए गाँव में, ओके जौन कुछ पैसा मिले, लड़किन खातिर ले ले। ठीक है, लेके आवत है। हाँ, जा लेके आवे। ए भैया, चल अपने बाबू से पड़ाका, पड़ाका सब गदेला दगावत है यार, दीपावली है, चल बाबू से पड़ाका मंगाई। बाबू, बाबू, आज दिवाली, हमका पड़ाका लियाई दा। हाँ बेटवा, तोका लिया तो देबे पड़ाका, और हमार बहुत ज्यादा तबीयत खराब रहत है। अब बाबू, हमका कपड़ा लेते आया, एक डिब्बा मिठाई लेते आया। हाँ ठीक है, दोनों जने के पड़ाका और कपड़ा दोनों जने के ले आओ। मिठाइयो लेते आया। ले दिवालिया। तिलहन का बतावत है? अरे नान कहा था कि हमरे बरे पड़ाका, एकरे बरे कपड़ा उपड़ा लिया के ना भैया। चिंता ना ले बेटवा, तोरे लोग के पैसा भाई ठीक है। अब बाबू जाता है दिवाली बेचे, बेच के आई तोरे लोग के कपड़ा, छुरछुरिया और मिठाई उठाई सब लेके आई, चिंता ना ले, ठीक है? हम जाते हैं यहाँ का लेके बेचे। हाँ, तू जा बेचे। चल आवा बेटवा घरे में आवा। दियाली लैला, दिवाली वाला ये दियाली लैला, दियाली लैला, घर में केहू बा? दियाली लैला। का बेचत ह? दियाली बेचत है मलकिन। का भाव देत ह? बहुत सस्ती दियाली देत है। दियाली बेचे वाले एक चोर तो ना है? अरे मलकिन, ऐसे ना बोला, हम दियाली बेचे वाले हैं। अरे ऐसे दियाली गोहरे आवत है, बहुत घर लूट लेता है। नाही मलकिन, हम चोर चमार नहीं, हम लोग दियाली बेचत है, दियाली। अरे कौन सबूत है, चोर चमार है, का है? नाही मलकिन, उ चोर ओर नाही, दियाली बेच के अपन हम घर चलाई थी। का भाव देता है? 100 रुपये 60 दियाली। बहुत महंगी दियाली देता है, हम ना लेबै। महंगी नहीं है मलकिन। नाही, हम चौराहा पर से मंगाए लेब, तोसी ना लेबै। ले ला मलकिन, हम नहीं, बहुत महंगी है, हम ना ले पाउब तोसी। चला ठीक है। जा। बाबूजी के है? दियाली वाला आई है, दियाली ले ले। कौन है बे? का भा? बाबूजी दियाली ले ले, बहुत गरीब है, हर परिवार हमारे गरीब है? बुढ़वा से आ रहे नहीं तो। अरे बाबूजी, दियाली ले ले। अब गरीब के मजाक न उड़ावे चाहिए बाबूजी। अरे यार, मजाक का उड़ावत है यार? दियाली ले ले बाबूजी। बाबूजी, दियाली ले ले, बहुत सस्ती दियाली। नहीं ना ले यार, तो ले भाग यहाँ से, भाग, भाग, चल। बहुत सस्ती दियाली दे दे बाबूजी, ले ले। ओका पहले बताओ, गेट पर से अंदर क्या होते? हाँ? बाबूजी, ऐसे ना बोला बाबूजी। हमार लड़कियन घरे भूखा मरता है बाबूजी, ले ले। तो हम का करी बे भिखारी? बाबूजी, दियाली ले ले बाबूजी। ना ले दियाली तो चल, चल निकल, चल। चल भाग, भाग, भाग यहाँ से। घर में केहू बा भैया? दियाली ले ला, दियाली वाला आई है। के भैया बिना बताए घरे में घुसा चला आवा था? ओ, कहा थे मलकिन, हम दिवाली बेचे वाले, दिवाली ले ला मलकिन। उ तो हम देखत है दियाली बेचे वाले। तो दिवालिया ले ला मलकिन, बहुत सस्ती दियाली दे देबे। नहीं, हमका इतनी सस्ती दियाली लेनी नहीं है तोरे जैसे गरीब से। मलकिन, ऐसी कोनो बात नहीं है, तोरे दिवाली ले से हमारे लड़कन बच्चन के दिवाली मन जे, छोट छोट लड़कन छुरछुरिये पड़ाका लेके हमरो तबीयत खराब रहत, मगर का करी, दियाली बेच के अपन लड़कन बच्चन के पेट पाली थी। हमका नहीं लेके, हम मंगाई चुकी दिवाली, हमका ई सस्ती दिवाली नहीं पसंद है ना। ले ले मनकी, बहुत सस्ती दिवाली दे दी। हमका नहीं पसंद है, महंगी दिवाली जलाई थी, छोट मोट दिवाली नहीं जलाई। ले ले मनकिन, तोरे 10-20 रुपया दियाली ले से छोट ना हो जाबो। हमार लड़कन बच्चन भूखन ना मरिहैं, हमारो लड़कन बच्चन के दियाली मनावे के। क्या हुआ, क्या बात है? दिवाली लेके आए, हमका दिवाली पसंदे नहीं है, तब वो जबरदस्ती परेशान करता है, ले लो, ले लो कर। ले ले साहेब, 20 रुपये की 40 दिवाली देते, तबो नहीं लेती है मलकिन। क्या हुआ, ले लो ना, इतनी सस्ती तो दे रहा है। नहीं, दिवाली हमका नहीं पसंद है, हमका नहीं लेके है ना। अरे पसंद नहीं है तो गरीब का मजाक तो ना उड़ाओ कम से कम। ले लो, तुम्हारे 20 रुपये की दिवाली से कुछ होगा क्या 20 रुपए से? दिवाली रखी तो है ना, हमका नहीं पसंद है। अरे ले लो, बेचारे की दिवाली मन जाएगी, उसके भी छोटे छोटे बच्चे होंगे। चलो ठीक है, कितने की दिए चाचा जी दिवाली? 20 रुपये की 40 दियाली। चलो दे दो 20 रुपए की। लाओ मलकिन, के में लेंगे? अरे दे दो, हम ले ले रहे हैं, दे दो। ले। लो पकड़ो 50 रुपए, और जो है अपने बच्चों के लिए मिठाई उठाई लेते जाना, ठीक है? ठीक है सर। लो पकड़ो, गरीब के 10-20 रुपए की दिवाली लेने से तुम्हारा कुछ नहीं हो जाएगा। जाओ घर। हे भगवान, सुबेरे से निकला ही दियाली बेचे, 50 रुपये दियाली बिकानी है। अब एमे हमरे नहीं समझ में आता, इतने मिठाई ले जाई, लड़किन के छुरछुरिया पड़ाका ले जाई कि राशन ले जाई, अब समझ नहीं आता है। ए बुड्ढे। हाँ भैया। कहाँ बे? अरे भैया, हम सुबेरे से दियाली बेचे निकला रहे, वो हम 50 रुपये की दियाली बिकानी है। चल पैसा निकाल। हाँ भैया। पैसा निकाल, पैसा निकाल, मारी बे। अरे भैया, हमारे लड़कन बच्चन भूखन मर जाए भैया। दिवाली छीन। ऐसे ना कर भैया। मार। ऐसे ना कर। पैसा निकाल। हमारे लड़कन बच्चन भूखन मर जाए भैया। चल निकाल। भैया, ऐसे ना कर। निकाल दे साले। ए बुड्ढे, चल निकाल, निकाल। ऐसा करा भैया, पैसवा रख ला, मगर हमार दियाली नहीं देते। कुछ ना मिली, निकाल, निकाल, निकाल। नहीं तो भैया, दियाली न बना ले। निकाल। सारे नहीं। ए चाचा, ए चाचा, रुको, रुको, रुको। क्या हुआ, काहे लिए रो रहे हैं? बताए ना भैया, दो ठे बदमाश लड़के रहे ना। हाँ, हाँ। हमार मार के दियलियो छोड़ लेन और पैसो छोड़ लेन। कौन था वो, पहचानते हो? हम चिन्ह नहीं। अच्छा चलो ठीक है, रो ना। कितने की दिवाली लिए थे आप? वो 300 का। चलिए ठीक है, रोइए ना, रोइए ना। ये लीजिए पैसा पकड़िए और रोइए ना, आप यहीं बैठिए, हम 2 मिनट में आ रहे हैं, ठीक है? ठीक है। कहीं जाइएगा नहीं, हाँ? ठीक है, अच्छा बेटवा। कुछ देर बाद। चलिए बैठिए चाचा। चलिए हम आपको अपने घर छोड़ देते हैं और इसमें कुछ मिठाई और कपड़े हैं, ठीक है? आप परेशान ना होइए, दिवाली आपको जरूर होगी, ठीक? ठीक है। यह गरीब दुखिया के पास ये झोपड़ी है बेटवा। कोई बात नहीं चाचा, झोपड़ी हो चाहे महल, घर घर होता है। बैठा बेटवा, समझ ला गरीब के मदद कर दे बेटवा, तोहार एहसान कभो न भूलब हम। इसमें एहसान की क्या बात है चाचा, हर इंसान का यह फर्ज है कि गरीब की मदद करे। इनका का हो, रोवत का है? अरे वो चाची, दिवाली बेचने गए थे ना, हाँ, हाँ। तो रास्ते में कुछ लड़के मिल गए थे, इनकी दिवाली भी छीन लिए, इनको मारे पीटे, ये रो रहे थे, तो वही हम इनको घर छोड़ने आए। रोइए ना चाचा, रोइए ना। बहुत भला आदमी है, जान ले। हम रास्ता में आवत रहे, दिवाली बेचत रहे, तो दू लड़का मिल गए, बदमाश रहे, हमका मरबो भएन, हमार दिवाली छोड़ के ले चला गए। भैया देखेन तो हमका बैठाए ले आए घरे। रोइए ना चाचा, रोइए ना, रोइए ना। आज त्योहार है, आज सबको खुशी खुशी रहना चाहिए। आप रोइए ना, अब हम हैं ना, सब कुछ ठीक हो जाएगा। ठीक है बेटवा। और कौन कौन है घर में चाचा आपके? या मलकिन या हमारे यहाँ दो ठे लड़का होता है। अच्छा, अच्छा, ये आपके लड़के हैं? हाँ। सब कुछ लाए हैं बेटा, सब कुछ लाए हैं, परेशान ना करो। पिताजी थोड़ा दिक्कत है, तबीयत भी खराब है और थोड़ा इनको कुछ लड़के मिल गए थे, परेशान किए हैं। परेशान ना हो, हम सब कुछ लाए। ये ले लीजिए चाचा मिठाई, और इसमें कुछ कपड़े हैं और इसमें आप दोनों कपड़े हैं, ठीक है? ठीक है बेटवा। आप लोग हँसी खुशी से दिवाली मनाइए, आज त्योहार है, आज के दिन आप लोग रोइए वोइए ना, ठीक है? चल ना बेटवा, हमरे दुए गदेला है, चल ना, बहुत गरीब है, तब वो इंसान सोचा थे गरीब के कितना सताए डाली। ये बात तो आप सही कह रहे हैं चाची, आज के जमाने में अमीर इंसान गरीब की इज्जत नहीं कर रहा है, लेकिन ये हर इंसान का फर्ज बनता है कि गरीब गरीब को गरीब ना समझे, क्योंकि ऊपर वाला सबको एक समान बनाया है। तोरन जैसा सब बेटवा रहे तो का बात ही रहे बेटवा, गरीब दुखिया का सहारा बन जाए। चलिए कोई बात नहीं चाचा, आज दिवाली है, बस आशीर्वाद दीजिए आप लोग कि हमेशा ऐसे खुशी रहें सब लोग, ठीक है? ठीक है बेटवा। हैप्पी दिवाली चाचा। हैप्पी दिवाली बेटवा। हेलो दोस्तों, आप सबको हमारा ये वीडियो कैसा लगा, कमेंट करके ज़रूर बताएं। और हाँ, अगर चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें और वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। आप सबको दीपावली की ढेर सारी शुभकामनाएं। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली।